अवधी के अरघान के दर्शकन का अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम मा आज पेश यह है कविता हैप्पी टीचर्स डे गुरुजी। सुना जाए। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, ई कविता हम पहिले लिखे रहेन हैं। बीच मा लोगन के इतनी फरमाइश आवत रही है कविता के सुनावे के ताई, और वहीं कुछ दिन पहिलो फरमाइश आई, तो हमें लाग कि ई कविता आप सुनाइन दिए के चाही, तो यही ले ई कविता आपके सामने पेश करत हन। सुना जाए। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। जैसे उधव वैसे माधव, तुम बोझा हम गधे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। नाथा जाबा मुँह हमार है, हम दंवरी मा नधे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। सत्ता के संग साठगांठ और प्रतिरोधव मा डटे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। और बाहर से हौ कटे कटे, मूल भीतर भीतर सटे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। माल देख के पाल्हा बदलत, तुम इत्ते ललचहे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। और पीढ़ी मुर्दा शंख होइ गई, पीढ़ी मुर्दा शंख होइ गई, तुम ढपोर शंख हे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। जैसे उधव वैसे माधव, तुम बोझा हम गधे गुरुजी। हैप्पी टीचर्स डे गुरुजी, हैप्पी टीचर्स डे गुरुजी। ई कविता रही भैया, पसंद आई हुए तो जोर के शेयर कीन जाए, लोगन तक पहुंचावा जाए और अवधी के अरघान चैनल से जुड़ा जाए और लोगन का जोड़ा जाए। फिर मिलब अगले अतवार का अवधिया के डायरी लेके, तब तक के ताई राम राम।